ऐसन बतावत छुआ जिन। अरे तो बगैर छुए कैसन देखब? अरे रेखवा देखात बा कि नहीं? अरे रेखा तो देखात यहाँ, चांदनी ना देखात यहाँ। पंखा कूलर से ना गरमी जाला। या मालिक, या परम पिता परमेश्वर, गाँव तो बहुत बड़ा देखात है। चलत ही कुछ देखी तो जौन है, के जान पेट पाले भरे के मिल जाए कुछ राशन पानी। बाबूजी, बाबूजी, हमरो कहानी सुन लो, हमरी जुबानी सुन लो, कि भुखिया से निकले परान, कि हे बाबू, कि हे मैया, चुटकी भी दई द्या पिसान। अरे माई, केउ हाय? ए हा, ए हा। के है आया दोपहर के हम पानी भर के जौना? अरे माई, हमहिन ही जौन हा मुसीबत के मारे यही गम का सताए यही, मरे बिना खात ही। मनई जिए बारे खात है कि मरे बारे खात? अरे माई, काव करी, भगवान चाहे जौन करावे, प्रधानी लड़ गए, जौन हा चुनाव हार गए, पूरा होइ गए कंगाल। अरे लड़के के बारे तू भीख मांगे आया? लड़के सब भूखन मरत हा जौन हा। भूखन मरा चाहे दुखन मरा, हियाँ तो कमा कमा धरे ही। अब एतरा का करी जौन हा, केउ घर ढकेली? नाही तो हमरे नाही, हम भीख ना देत केहू। अरे माई, दई दे जौन धरे हो, चौरे दई दे, आटवे दई दे रे माई। ऐसे तैसे 72 जने दई दे रे माई, दई दे। देखे, दई दे रे। सब बन बन है माई, दई दे, लइ जाए के है वही बेच ले है। अरे माई, दई दे, भगवान घरे। भगवान तोका दे रहा, बनाए रहा, लड़किया बच्चा तहा जिए। बोले भाई, अमर रहा, बाए गोड़े के लंगड़ रहा, दई दे रे माई, दई दे। और का, चला जा, भगवती गाड़ू ना है। अरे, ये गंदा, अरे, ना गंदा तो भाई। अरे माई, गलती से निकर गए मुँह से। अरे माई, गलती से निकर गए, काहे गुस्सात या? काहे गुस्सात है माई, गलती से निकर गए जौन है। हाँ, न देबू भिखिया, चला जात ही रे माई, जात ही रे माई, जात ही। अब तू भीख ले ला, बतावा, इनका भीख दे या बेटवा के नहीं तो सारा पुआई। हाय, हाय। बतावा जाए मन। कोठवा पर से गिरी बिलार, गिरतई मान कोरावै लाग, हर गंगा भाई हर गंगा, कटही कुकुर मर कहवा गाय, जेकर दुअरवा केहू ना जाए, हर गंगा भाई हर गंगा। अरे केउ है? के आ? अरे भौजी, हमहिन ही मांगे खाए वाले यही रे भौजी। तो मांगे खाए वाले हा का हमरे दुआरवा बैठ जाता हा? अरे भौजी, पियासा है, तनिक पानी दे दे जौन है। हमार नल का भैया आज पानी छोड़ देहे है, जानता है? अरे तो फ्री वाला पनिया ले आवा। क्या फ्री वाला? हम तो फ्री वाला अरे जौन हम ठंडा रहा तो ठंडा। अरे पागल, ओका फ्रिज बोलत है। अच्छा, अच्छा, अब हमसे नहीं बना जौन है भौजी। फ्रिज, फ्रिज जौन आइटम रहे है ना। सौरिया ही पानी है। का जानी कहाँ के पागल मनई आई है। ओका का कहत हन जौन गगरिया रहत है लंबा के, वो मुड़िया निकाल रहा है। सुराही। अरे भौजी, तू हर जानबे ना करे जौन है। ना जानते त काहे बरे कहते हैं? पनिया ले आओ रे भौजी, नहीं तो ना पनिया हो तो दनवा वनवा ले आओ, कुछ चली दो चार दुआर मांग ली। जना हियाँ कमा के धरे यहाँ, काहे कमाते उमाते ना इतना, जौन आता शरीर बनी ठनी है, कमा दू पैसा, हमरा सब मनई कमाइन के लावत है। भौजी का बताई, बहुत परेशानी है जौन है। परेशानी केकरे ना रहत, हमरो सबके बहुत परेशानी रहत है, ऐसे ना रुपया धरी रहत है, ऐसे दाना गोहूँ चाउर बहुत मेहनत से आवत है। बहुत गरीबी आई गई है साइड पे, बहुत तंगी आई गई है। जब से लॉकडाउन भा तब से बहुत ज्यादा दिक्कत होइ गया है। है तो तोहरन बरे गरीबी है, हमरो सब बरे गरीबी है। अरे अब बहुत चोटाई गए रहे, गिर पड़ गए रहे, हाथ गोड़ टूट गए रहन है। तो देखा था ये वजह से। एकदम सही बा हाथ गोड़ तोहार। भौजी दई दे, कुछ दई दे, पनिये पियाई दे, दई दे कुछ। लावत ही, बैठा रहा, ढेर के हियाँ बोला जिन हमरे दुआरे। कहाँ जाई रे बोले? हाँ, ले। अरे, गोहूँ का करब? का देई तोहका? आटा है, चाउर, दाल। हमरे यहाँ आटा, चाउर, दाल नाहीं ने, हम खरीद के खुदे खाई थी, तोहका का देबै? अरे, तो गेहूँ इतना कौने चक्की में पिसाउब रे? आज का हमरन घर माँगे के जौना हम ठेका ले ली नहीं का, तोका दे के जा, और का तो पूरा गाँव में माँगबे, ले जा सझा कोई दुकानिया बेच देबे का, हम ना जानित का? नाही रे, हम बेचित नाही। उ तो सब हम बेचित नाही जौन है, कौनो नशेड़ी न वही जौन है। सब ऐसे कहत हन भैया हो, जानता है, ले थो ले ना, इहो ले जाई थरी। अरे नाही रे भौजी, देख चाउर हो ले आओ। चाउर बा, लेकिन हमरे घरे के चाउर ना बा, कोटा क चाउर है, लड़के में खाते ना, कहत हन बहुत मोट बा, ले थो बतावा, उहे लाग जाई। अरे कोटा क चाउर जब और तू सबे नहीं खाए पावत या तो हम कहाँ खाबे? चला फिर राम राम करा, जा। अरे रास्ता ना पर कुछ ना दे, उठ जा भलवंशी से। अरे दे दे रे भौजी। या भगवान, आज का तो नसीब नहीं है, मिले न का कुछ हो ना है। अरे भौजी, रिसिया चले गए का? तू पापा ना था यहाँ पे बैठ के ले ले, थोड़ा ले, ये चाउर ना देबो अपना, जान गया कि नहीं? ला रे भौजी, दे दे। है ना, ले। अब तो हाँ, जे दी है। खाई ले। या बेटवा के राशन पाए। हाँ, ना तो और आटा वाटा है, मिल जाए फिर हमार ना। जा, चाहे मिले चाहे ना मिले, हम ठेका ना ले। टाइम फिर जौन है, सब तो आटा गेहूँ, गेहूँ केहू ना देत, आटा चावल ये सब देत हैं जौन है। अरे होए जौन तौन दे का, अरे ना है तो हम तो कल आओ पिसाई देब का। अरे नजर उजर झरावे खोज बताओ, जौन है नजर झारे थे, कीड़ा उड़ा दांत में जैसे लाग रहा था, जौन है तो वो झार दी थे। नहीं, हमारे दांत में कीड़ा उड़ा ना लाग है, ना नजर टोना लाग है। ठीक है। हाँ। हाथों बिचारा, बिचारी थे। हाथ बिचारत है? हाँ, हाँ। अच्छा, तो बतावा हमरे हाथे में। ऐसन बतावा छुआ जी। अरे, तो बगैर छुए कैसन देखब? अरे, रेखवा देखात बा कि नहीं? अरे, रेखा तो देखात यहाँ, चांदनी ना देखात यहाँ। अरे, मतलब जौन चांद तारा भगवान का रहत है। रह दे, तू हाथ होत देखेगा, बता देबे भैया कि हम झूठे कह देबे, तू 4 महीने में मर जाबू, जौन जिए खो 2-4 साल, जिए अपना पाँचों महीने। नहीं, नहीं भौजी, ला रे, देख ली जो ना, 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 जा, जा, जा भैया, बहुत बढ़िया के हा जाना, इतना बताए दे, कम से कम जानकारी होई, जा। चले रे भौजी फिर। हाँ, जा। भगवान हो, बहुत गत यहाँ जियरा का। कहाँ जाई ये दोपहरिया में, जहाँ जात ही सब सोवा बैठा है। सोचत ही कतौ चली छहाई ली का। पंखा कूलर से ना गरमी जाला, सारा मेकअप हमर सही झुराला। यह घर और है। अरे दादी के वहाँ है? गरीबो मनई के ध्यान द्या दादी। के है हो? अरे भैया, हम ही नहीं मांगे खाए वाले। यार, हमरे घर में केउ बा ना यार। अरे तो भा का हियाँ मारपीट करे के है? अरे मारपीट करे क्या, भिखिया दे, अरे सब ताला वाला लगा के हमरे बेरन उचरता है यार, खेते में सब मनई। अरे तो भाई तू तो वहाँ। जब तोहका कह दाएं बताई, कहा तू घरे हमरे कुल ताला लगा है, तुम दी कहाँ से रेता उतले हो तो थोड़ी धई दी। ना रे भाई, रेतवा का होए रे। पहली बात, एक बात और सुना, कर्जा ऋण के कैसो लेंटर लदा ले, हमरे पास कुछ है ना दाना, उन्हें सब बेच बांट दे सब। अरे भाई, दई दे, तनके दई दे, कुछ अटवे दई दे। अरे जब बतावत है यार, कैसे हमारा खर्चा चलता है, तोका खुद जाने के चाहिए, घर दुआर बनवाए हैं कहाँ से हो इनके। अरे भाई, दई दे। और शरीर ये तरह का है, तू दिहाड़ी करते तबो 400 रुपये कमाते, कौन तरीका है ये बना ले यार? अरे भैया का करी, अब तरीका का बनाए यही भैया, दई दे, अगर तोरे होए, बोली टिपोसी से पेट भर जात है। अरे तोरे यार हथियार हथियार इतना लागा, कुछ गाय उतना मार दे यार। नाही रे भैया, गाय का बरधा कुछ ना मारे बा। लेकिन यार शरीर ये तरह का है यार, तू मांगत आ भीख, तोका दे तो शर्म लागत है तोका दी। अरे भैया तो का करी अब, छानी में आग लगाई दी तोहरे। आग लगा देबे, फूंक देब, तू का है, ये भीख मांगे, फूंकत हमारे छान। अरे नाही रे भैया, दई दे कुछ। मार के चला जाए यार, 10-5 रुपये हो, यहीं पर्ची में ले ले हमरे, और गेहूं चहूं कुछ बा ना है, बा, खुल्लो रखे है, ये 2 रुपया है। अरे भैया, ये 2 रुपया में का होई रे? छूछे ना लौटावत है, कुछ तो देत ही। अरे भैया, दे, धरे रहियो फिर जौन है। तो जा फिर, हमरे इतना उना आया है, जानता है। नाही कुछ है, जरत मरता, हमसे ज्यादा भिखारी है। अच्छा, फालतू बोल जिन, चुप मार के चला जा बस, समझे? भिखारी उखारी न बनो, भिखारी जौन है तू रहा। अब अरे। यहाँ बोलबे तो वहीं लौट जाबे ना, चार ठे कुकुर लौकार दे तो वहीं नोचवा देंगे तो। अरे भइवा, गाँव में तोहरे आए, यही चाहे कुकुर लौकार दे, चाहे मेहरारू लौकार दे। हम कहा थे हम ना देब, बस सीधी बात ये, तू जा। तोरे भिखारी बहुत देखे, यहाँ आए हैं बन के ढोंग धंध पाली, यहाँ आए हैं भीख मांगे। जात ही भइवा, फिर ना देबे तो जात ही। हाँ तो जा, काहे बार बार कहा था तू?